ऐ साल हुआ, सलिया ओढ़े अम्मा मारे जाड़ के हुआ है, तुम्हें बहुत आराम दे ई सलिया। अब देखा, सुगहा सुगहा कलर के ना तुहे खातिर सड़ियो ले आए है, कहीं नहीं है अम्मा का दिया उज्जर उज्जर साड़ी हमेशा पहिनत हिन, त नाई नीक लागत है, रंगीन साड़ी दे दे अम्मा पहिने। अरे ये हमार मटकी पतोहिया, एकर हमें कवन जरूरत रहा? हाँ, ते बिटिया पतोह हुआ, तहरे सब पहिना ओढ़ा कि हम पहिनी ओढ़ी? हमें कौनो जरूरत नाई है, हम जैसन है ना, वैसन ही ठीक बाटे ना। ले जा, ले जा, रुपया उपया त धैले, आ साड़ी साल कुल है तू ले जाओ, हम खाली धुस्सा ले लेबे, रतिया के ठंड लागत है ना, त धुस्सा खाली हम ले लेबे। नाही अम्मा नाही, हमरे ताई भैया हमरे अलग से लाए, आ तहरे ताई अलग से लाए रहे, ते कुल तहरे हुए अम्मा हो। आई रुपया त ले लियो अम्मा, त खर्च बर्च लाग रहा था त केकरे आगे हाथ फैलाइबू तू हरदम में? अरे ये हमार मटकी पतोहिया, तो सुबेरे से हमरे इंतजाम में बाझी है, कुछ खाबो पीबो की हो कि नहीं खाए वाए? हाँ, देखो जान पता मुँह कुम्हिलान बा, झुरान है, तो जाके कुछ खा वाए लियो। अहि रे मोरे मैया, ई आज कैसे उल्टे गंगा बहत ही। जब बूढ़ा हम्मा हरदम ताना मारा करत रही कि मोटकी केतना खात ही, मोटकी केतना खात ही, वो बूढ़ा आज हम्मा खाए के तो पूछत ही। हे अम्मा, हमरा खाए के टेंशन ना लियो, अब तू खाबू ना, ओकरे बाद हमहू खाए लेबै। ए हमार मटकी पतोहिया, रोजे तो तेरे सुबेरवे भूख लाग जात रहा, आज का बात है तेरे भूख नाई लाग? ऐसन कौनो बात नाई है अम्मा हो। दखिनाही बर्तन माजत रही, त हम कहला तनी हम इहे कुल कमवा निपटाई ली, अम्मा का दे आई सामना, त बर्तन माज है दखिनाही, त अम्मा के बुला लाई, त सब सथवे खावा जाए बैठ के। ए बहिनी, हमरे मटकी पतोहिया के भैया बहुत नीक है, बहुत नीक है। देखा, जैसे अपने बहिनिया खातिर लावत है, हैं, वैसे हमहू खातिर लावत है, कपड़ा लत्ता, रुपया पैसा। आ एक ठो हमरे ललकी दखिनाही है, उन्हन के भैया जब कुछ लइहैं, त बस अपने बहिनियन का खाली देहैं, हम्मा तो पूछते नाई हैं दहिजरे। हे अम्मा, हरियन कैसे बतुआते हो? लिया पैसा लिया, धराव अम्मा। ए हमार मटकी पतोहिया, ई कै रुपया है लिहे हे तैं? आ, लहा रुपया हम ले ली, आ ई कुल सामान हमरे घरा में धरा, त जैसे जौन चीज का काम लागी त हम ओढ़ब बिछाइब, आ पहिर ओढ़ लियब। हे अम्मा, ई 2000 रुपया है, आ 100, 100, 200, 2200 रुपया है अम्मा हो। आ देखा अम्मा, हम तहार निक्की पतोहिया होई ना, हाँ? हम लालच नाई किहन। अब का तू देखे थोड़ा रहे कि हमरे भैया तोहरे खातिर का का लाए है, आ रुपया दे कह गए है, नहीं जानत रही ना? आ जानते होती, आ रुपया धैली तो ना दे, त का करती? कुछ ना कर पाती ना। अरे ये हमार मटकी पतोहिया, ते बहुत नीक ही। जा हमार बच्चा, जा खा पी ले कुछ। हमार पुतहु, जा खा पी लियो, आ सुताई लियो। कुछ काम वाम ढेर ना किहु, सुबेरे से खाए नहीं, वैसे भुखान होबो। ए अम्मा, एका कुल अब हम रखियाइत है। आ चलो चल के तू खाना खा लो अम्मा। या हमार बच्चा, हम कह दाई तुमसे कही, हमरे सामने तू लड़िका हो, जा तू खाई लो पहिले, तो हम खावा करब। हमार कवन है, बूढ़ पुरनिया मनई है न, खाई लेबै। हमरा कहूँ ढेर भूख न ऊख नाई लागत है। आ तहरे सब जवान जुहान हो, काम करत हो, त भुखाई जात होबो। जाओ, जाओ खाई लो, सुताई लियो। ये हमार बहिनी, आज जैसे हमार बुढ़िया मोहात ही ना, ऐसे जब 12 मास मोहाए, हमेशा मोहाए, त हम महतारी का कमी ना अखरे। ए अम्मा, चलो चल के खाई लो खानवा। घुघुट्टा है, मने हमरा मटकी पतोहिया का दिहु खबवा खाए का? ई भूखा ही बेचारी सुबेरे से, सुबेरे खात रही खाना, अब भूखाने ही, मुँह देखा कुम्हिलान बा। बेचारी हमार मटकी पतोहिया, अबहीं ले अनाज नाई किहेस। दादा रे दादा, ये का जनी का करत ही, लड़िया ढकेलत ही कि अबहीं खाब बनाए के नाई दे पाई। हे अम्मा, खबवा हम कबाय ना बनाएन, माजे धोवे लागन तो जकरे भूख लागत है निकाल के खाए नहीं सकत है। तू बनाए के धरा, तो जेका खाए के हो जे जाए परुवसे तब खाए। कहा, कहा घुघुट्टा हाओ। जाओ आपन इज्जत संभार के खाब परुवस के लेके आओ, हमरे मटकी पतोहिया का खवाओ। अरे मोरी मैया, हमरे तो अच्छे दिन आइगे, हमार तो मजे मजा है। कहो ललका जीजी, ये हमरे समझ में नहीं आवत है कि ये बुढ़िया का आज होए का होगा है। न जाने का होई गए दखिनाही, न जाने का होई गए है। अबहीं नाई डोले घुघुट्टा हो, अबहीं खमिया बनी तू खड़ी बाटी हो, हाँ? ना खड़ी रहा बूढ़ा, ना खड़ी रहा, जाइत बाटे हम। चलो हो ललका जीजी, चलो चली। हे अम्मा, जाइत बाटे हमहूँ। हे दादी अम्मा, हमें मामा आए हैं, ले लगे। करी हमार बहिनिया, कल्हिया एक रिक्शा टमाटर लदा के लइ गएन है मंडी, तो मंडिया चला गएन, तो वही हमार सारा दिन लागि गवा, टाइमे न पाएन वहाँ से लौट के आवे का जल्दी। अहि रे मोरी मैया, केतना टमाटर बोए हो भैया, एक रिक्शा टमाटर रोज निकरत है। 4 बीघा टमाटर बोआ है बहिनी। हाँ, बहुत टमाटर अधिकार ऐसा छिछवा लेद्दर भा है घरे। अब वह देखो, एक झउआ टमाटर भौजी तोहरे बान्ह दिही है, ले आयन है। बहुत नीक किया भैया, बहुत सुंदर सुंदर टमाटरवा है। अच्छा, तो अब हमरे दोनों जने जाइत है, इको ले आयन है तुहारी, अपन सब जनी धरा उठायो। हे भैया, तनी रुका, पानी वानी मंगाई, पी लिया, चाह पानी पी लिया, कुछ खाए पी लिया, तब ही लागे जाओ। चढ़े घोड़ा आयो और चढ़े घोड़ा जुरतिन जात हो। अरे नाही, नाही अम्मा, ही रहिया हमरे सब चाह नाश्ता किया गा है, पानी वानी ना पिया जाई। उतनी दूर काहे खड़ी हो अम्मा, आओ हमरे लगा आओ तो बताई। लियो अम्मा, हमरे तरफ से ई 12,000 रुपया रख लियो। और हमरे तरफ से अम्मा 10,000 रुपया लियो, रख लियो। अरे ये हमार बचवा, ई रुपया पैसा के कवन जरूरत रहा? खिचड़ी लेके आए, इतना कुछ सर सामान लेके आए, रुपया पैसा धइले हमार बच्चा लोग। नाही अम्मा, तुहू हमार महतारी हुआ, त हम तुहे अपने महतारी समान जानित है, तब बेटवा कमाए के कुछ महतारी का सेवा संगी रहा करे तो नाही ठीक है, त हम तोहरे लिए लान है अम्मा हो। ए मटकी, का खड़ी है यहाँ तैं? जा पानी वानी ला, दोनों बेटवा हमरे पिए। नाही, नाही अम्मा, पानी का कौनो जरूरत ना है। ये मटकना आई है न जनी का करे हियाँ खड़ी, ना कहती कि जाई कुल बर्तन कुर्तन माज लेई, आ कपड़ा लत्ता छाँट लेई, बाहर टाल ली कुल घर दुआर। अहि रे मोरे मैया, बुढ़िया हमरे तो दर बदलू है। ए मामा, मामा, ए मामा, सबसे ज्यादा खुश हम बान। आ मामा हमार नउवा नाई लेते कि कलवा करछवा कहाँ है, कहाँ नाई है। हमरे मामा हमें तिनको महाते नाई है, जाओ, हम तुसे कट्टी कर लीत बा मामा। अरे नाही, नाही हमार बहिने, कट्टी ना करा तू। तुहे खरती हम जानता है का चीज ला है, तुहे हम आड़े दिया बा अलगट्टे। हाँ, सरप्राइज है, वही नाता हम तुहे नाही दिया ना अभी। अरे भैया, का सरप्राइज लाए हो? का कलुआ खरती दुलहिन दुलहिन तो नाही ठीक आए हो? हाँ अम्मा, वह है, कल्लू का हमरे शादी तो करही का है, अब की लगनिया चले दियो। देखा हम कितने धूमधाम से अपने कलुआ बहनवा के सदिया करीत है। ए कल्लू बेटवा, तुहे खरती पैंट है, बुशर्ट है, स्वेटर है, टोपी है और टॉफी चॉकलेट है, मिठाई है, यही झोरा में सब कुछ रखा है। हम सब जाइत है, अब तोहरे सब गठरी उठरी खोल खोल के देखो, जौन जेका लायक है तो ले लियो।